आगी लागै जाए, जल्दी खौलही नाई आवत है। कहेन गैस भराई दियो, गैस भराई दियो, लेकिन नाई, मायू हमरे बहुत चहासी रहत ही और दुइ जनी जौन बाटी सोगहा गेनहू बहुत चहासी रहत ही। आई जाओ, अगर एक दिन के लिए आई जाओ तो बच्ची तू सोहिना बहुत नीक बनावत हू, बच्ची तू पूड़ी बहुत नीक बनावत हू, बच्ची तू खीर बहुत नीक बनावत हू, बच्ची तू हेही बहुत नीक बनावत हू। बस बनाए बनाए इनके सबका खवाएन रहो। हाँ, चली जाब, अब की हम आवे के नाव ना लियब। ननदी फुलवा लोढ़ा ना मती जायउ, कुसुमा डढ़िया हालई, लवंगा डढ़िया हालई हो ननदी, ओही पर बैठे काले नगवा, नाग डसि लिहै, नाग डसि लिहै हो। भौजी हमरे बलमा झरवैया लहरिया हरि लिहै, दरदिया हरि लिहै हो। भौजी हमरे बलमा झरवैया लहरिया हरि लिहै, दरदिया हरि लिहै हो। वाह बच्ची, गनवा पुरवावे के दाईं तुहूँ आ गई रही। का करी, गनवा नाई, तोहरे पयौ चाहबो ना तो आपन लहंगा लुगरी हमसे धोवइबो। और वैसे हमार भाई लोग है, हाँ, कि हमें करे के पड़त नाई तो हमें करे के ना पड़त। एक मिला है तो मना कहा तो कोई मुड़वे पकड़ हम मेचकुल दी, बहुत हरामी है, वो तो हमें से झगड़वे हरदम हुआ करत है, लेकिन तबो पहुँचा रहा है, को खिचड़ी पंचमी नाई छोड़त। नाई तो जरे जाए हम अइबे ना करी। हाँ, एको दाईं ना आई, अब समझ में आई जाए। आई जाओ हमार बच्ची, तू तनी नीक बनाए बनाए दियत है और तोहरे आए हमरे सबका बड़ा आराम होई जात है। कौनो त्योहारे बियाहे गौने भये मुड़ने बरही छट्ठी कुछु आई जात हो तो पूरा कई ढारत हो जौन काम रहत है। और भाई कुल चीज में तू आगे रही, चार जनी बोलायु लायु गायु बजाई लिहू, नाचू कूद लिहू, खाना पानी बरस दिहू, सबका खवाए पियाए दिहू। तब्बे पहुँचते हमार ड्यूटिया लगाई दे, तू बच्ची चाय बनाओ। माई हमरे बैठी है वहाँ, कहा थी, "ए बच्ची, छोटी जानी।" हम कहा, "का हुआ है?" कही गए, "तनी चाय बनाई दे, तू नीक के तू चाहवा बनाई देबो तो हमार मुड़िया ठिकाई जाई।" अब मना कहा तो चाहवा छान के ले जाई, उन्हीं मुड़ो कुरई गई, बहुत उनसे हम कचाई गए हैं। अरे हे बच्ची, हे ऐसन ना कहूँ, महतारी हुए, तनी तू बनावत हो तबे खाए लेथी भर पेट। बाकी ललका बनावत है तब जान लियो, नून नाई जान परत और उबाल के ऐसे धई देथी, ना छौके ना भघारे। और देखी ना, हाँ, यह तनी नीक बनाई देथी तो कबो का दे रे, अतरे खोतरे। और हमार ड्यूटी लगाए रहती अम्मा बहरा में कहिया, तो तू आई जाती तो तनी तू नीक बनाई देती कौनो चीज, यही को मारा। भौजी, ललका के बनवाई पहिया खाना ना, तो हम तो कही था कि दुई मनई के नाई बनाई खवाई पहिया मैं। और चार छह परिवारन के तो बातें छोड़ दो, कान कैसे बे अपने लड़कन बच्चन के अलगे हो गई हैं, बांट लिए हैं तो बनाई खवाई हैं। बच्ची, कहे के नाई चाही ना, लेकिन कहे के परत है। एक्का ओढ़ना बिछौना उनका साफ नाई रहत है। ई ठंडी में अगर धोए उठा, तब अगले ठंडी बाद तब फिर तेहरौनी ठंडी आई तब धोई जाई। अब ऐसे ही गन्हाई वही में जइहें सोइहें लड़कन लइके। अब ओकरे बाद भात बनइहें तो हे भगवान, जैसे मड़गिल्ला कहूँ भई रही, कहूँ कच्चई रही, कहूँ होई जाई, कहूँ गील रही। दाल बनइहें तो जवन खिटपिटान खिटपिटान के तुमसे काव कही। सब्जी बनइहें तो पानी वहाँ रुआवत है, मसाला दरुअर के वहाँ रुआवत है थरिया महिया। ओकरे बाद नून कहूँ जानी नहीं परी, कहूँ भर दिए हैं। रोटी बनइहें तो जल्लाहा जल्लाहा, कहूँ लंग खूब जरी जाई, कहूँ लंग ठीक रहे। कानी काव करे लागत ही, हमरे समझ में ना आवे, वो खाना बनावत ही। तब यही करनिया तो अम्मा गुस्साती है ना, यही करनिया पहिया। हाँ, आ भैया है जनते है उ, मेहररुआ वाली सुनत है। नाही बच्ची, मेहररुआ वाली नाही सुनते। बिचवा में बड़ी झगड़ा भई रही, तलाक वलाक दिए जात रहे कि हम इन्हें नाही राखब, ललका कहिया। तब मने अम्मई बहुत जान लियो गुस्सानी है। ओकरे बाद कही तू चाहे आओ बम्बई से थी, चाहे वहीं तू रहो, लेकिन हम पतुआ जौन ले आए ना, नीक बेकार जैसा भी है, निबाही था निबही। हाँ, अच्छा, ई कुल बात हमसे नहीं बताई माई। अब ओकरे बाद जन तोहरे भैया कहिया कमाए के लइके हुए लाग, तो कहिन कि झिनकू बप्पा नाई कमाते, झिनकू बप्पा नाई कमाते, एको रुपया घरे बैठ रहत है, आ ललका दखिनहा का आदमी कमात है, तब अम्मा बहुत जोर गुस्सानी। अम्मा कहिन कौनो जरूरी है घरा भर कमाए? एक मनई कमाते काहे घर भरे नाई खाए भरे खुआत है, सब तो खात पियत हो। वो आपन नाई कमाते, चलो ठीक है, आपन घर के काम करत है, जौन उनसे होए सकरत बाटे, बहरवा नीचे तो तू कमात हो। हाँ, तब और का, भौजी, ऐसन होही चाहिए, सबका मिलजुल के रहे चाहिए। अरे बच्ची, ए बच्ची गोठला, हाँ, फूलते है, रुक जाओ 10 मिनट, और चुरा पछोरे के परी अम्मा, पछोर के भूज के लेके आइत है। अच्छा, हमारी आदत है भौजी, पता नहीं कान का है, चाहे हम नैहरे आई, चाहे हम नंदी हियाँ अपने जाई, चाहे मौसी हियाँ जाई, चाहे बूढ़ा के बहिन हियाँ जाई, चाहे बूढ़ा के नैहरे जाई, कुल जगह ही हमार बोलौआ रहत है। और भौजी, हम पहुँचते चूल्हा चौका और खाना पानी व्यवस्था का है, केका खवावे पियावे है, ई कुल जरूर हम थाम लियाइत है। यही के नाते ही अबहीं जान लिया, ई बूढ़ा के बहिन के बिटिया के बियाह रहा। अरे हमरे जीव का अटकी रहा है, भौजी तुहैं आवे का है, भौजी तुहैं आवे का है। 15 दिन पहिले हमरे बूढ़ा के बहिन भेजवाए रही, ठीक है, कि जाओ उन्हें लियाए लाओ दुलहिन कहिया। तो हमरे बूढ़ा कहीं देखो भाई, ठंडी के मौसम है, हमरे घरे केहू करैया नाई है, और यह पतुआ हमार झटपट दुई रोटी बनाई दे दिया था और सब काम कर लिया था। तो भाई 4-6 दिन बची, तब वही लागे लिया के लेके जाओ ना, हम अपना ही पठाई दिया। यही हम्मे सभई पूछत है, काकऊ के कुछ परी तब हमही मलकिन रहब, बड़की अम्मा के कुछ परी तब हमही मलकिन रहब अपनहू घरे। और टोला पड़ोसी हमसे सब राय सलाह लेत है। अब यही ललका दखिनहा केउ पूछत नाई बच्ची, केउ नाई पूछत है। हाँ, अब वही वतना ये सभी घुड़मुड़ातउ ही हम्मे कि अरे बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, तब अम्मा एक दिन बहुत जर गुस्सानी। हाँ, ऐसे ललका के देखत हू, उबड़ खाबड़ बोल देती, बोलहु के तमीज नाई है। तब अम्मा कही, हाँ, हमार बड़की पतोह है, हमार बड़की पतोह जब कुल करत है, तो बड़की पतोह हमार ना मलकिन रही, तो के मलकिन रही? मने गरियाहू लागी, उल्टा सीधा बोलहू लागी। तब वही लागे जाए, पता नहीं कार कितना ललकी के जलन भरा है हमार बच्ची। मुँह पर दूसर बोली, आड़े जाए के दुनिया के बुराई करी। गोबर ओबर पाथे चली जाई, साग वाग खोटे चली जाई, दुनिया के बुराई करी हमार। मने सोचे के चाही कि बताओ, अबे जाए के हमरे घरा कही दे हमरे जेठनिया से थी, तो हमार जेठनिया का सोची, नाई झगड़ा करे लागे। लेकिन हमार बच्ची यह काने सुनी थे, यह काने हम निकार दी थे, कौनो बात अपने मन मा नाई राखित। वो तो बात कत्तो का आएगा बच्ची, तो तुमसे बतुआए लागेन। और देखते हो, आयन है हम जब ब्याह कहिया, तोहर सब नान नान रहियो, करेन धरेन खमायन पियान लड़कवन से अपन पालेन पोसेन है। हाँ भौजी, तब और का रे, हम रहन, बड़की दीदी लोग रही, मझिलकी दीदी और दोनों भैया रहे, छोटे छोट तो रहा गए ना, हमरे सबका चुरकी बांध देत रहे, स्कूल जात रहन, स्कूल से आई खाना पानी कुल दियत रहे समय समय से। ऐसन कबो नाई भौजी तोहरे हम दुई रहा, जब से हम दोनों मिली आई भौजी, तब से घर का मारी एकदम बर्बाद कई दी, अपनी का अपना हुए लाग। और नाई तो जिंदगी में नाई जान मिलत रहा कि भौजी सामान हुए, भौजी शीशा कंघी बिंदी हुए कि अम्मा के हुए कि हमार हुए, सब यक्का में रहत रहा। करे वाली तू ही रहत रहो, अब कोई देखती हो? कल ये देखो ललकी कैसा नाई है, तो हमार कंघिया हुए, कहाँ आई गए? तो हम कहन वह लड्डुआ उठाए लाए रहा, हम नाई जानित है। तो कहा कि लड्डुआ उठाए पटका बस आई गई वही लागे, तुरंते देखो भन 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 करत चल दी। जबकि बच्ची उनके कंघी से, उनके सेनुर बिंदी, उनके सिंगारदानी के छुए नाई जा। 6 महीना हो जात कंघी नाई धोती। हाँ, देखे नाई झारे के मन कहत, हमार मन नाई पार रहत। एक दिन आई, वो सकठिया गिना, कहीं लाओ जीजी तहार बरवा झार दिए। हम कह रहा है, हम चली था झार ली था अपने कमरा में हियाँ। तब गई हमरे कमरा में से, कहीं ना जानी कहीं, तब गई हमरे कमरा में से हमार कंघी निकाल के लेके आई। तब झारे हम कहन, दादा, हमार मुड़ो में को बरवा छोड़बो, उखाड़ हरबो, रहाई दियो, हम छोड़ा, त मने छोड़ायन, ओकरे बाद ऐसे बांध के जूरा बांध दी। क्या रहाई दियो बच्चा हमार बहुत, पता नहीं कहन कहे हमार बारी बहुत पिरात है। भौजी, आयु है 15 साल, भौजी, 15 साल तू बहिरे नाई निकरी हो, ना केहू घरे गयू है। आ यही देखित बाटे, साल 2 साल नाई बीता है ललका दखिनहा काए। बड़की अम्मा है, चलो बड़की अम्मा है, जाती आवती हो बड़की अम्मा, चलो अपने घर ही हुआ, कौनो बात ही नाई है। हो बड़की काकी यहाँ बैठी खड़ी बतुआत ही, बड़की तिउराइन है, मझिलकी तिउराइन है, गई घर वाले दिना, ओकर हो सब रहा हियाँ, चटका नहा हियाँ, इनके सबके हियाँ जरूरत कवन बाटे जाए के हियाँ, लेकिन नाई पहुँची रही हैं। हमें बहुत डकाला, बहुत पिट कुआप लाग भौजी, लेकिन हम नाई बोलन। हम कहन आगी के लागे जाए, 2 दिन के लिए आ ही तो ये कहिए इनके सब कि जब बच्ची आवत ही तब धौंस जमावत ही हैं। अम्मा, ये खेतवा में बैठ के ते काव करत है? कवन है दुनिया बड़ैला बड़ैला आवत बाटे? चल के बिछौना नाई घुसर के बैठी, देखत ही पानी बरस के चार बूंद गिर गई, मारे ठंडी के जीव जाते सब पाला कटे। का करे बच्चा, अरे वहाँ बैठा यार पलुआ आई, देखो आग जला दे, लकड़ी धर दे, बड़े लाग तो हम कहीं लाग नहीं बैठ जाई, नहीं जात रहे, हमार तबियत नहीं ठीक रहा, सोचन हम जाई बिस्तर हम लेट जाई, लेकिन तो रहे पहले लेटे लेटे बच्चे, पीछे उठे कुल पे आए लागत है। का ये भौजी का मुँह फुलाए बैठी? कहा ललका, तू का मुँह फुलाए है? हम का मुँह फुलाए रहा बच्ची, हम का मुँह फुलाए रहा? सबकी नाई रहत है बूढ़ा के 1000-500 टकाई देती हैं। तो नैहरे गए तो केहू कहिया मिठाई दान दे दीही, 1000-500 रुपया दे दीही, जेवर गहना पायल देखित बाटे बिछुआ, यही बूढ़ा बदलवाए बदलवाए देती हैं। और हम जब अगर मांग लिहन तो हमरे खरीद के दइ दीस हुए। जैसे हमार बेटिया आ, तैसे तोहरा करेजा पे सांप लोटे लागत है। जाने तैसे तोहरा कुल चाही, तू जैसे कुल धोए पी लिहे रहत। अब ई लड़का का तोहरा कपड़ा मंगायन है, ठीक है? अब ओकरे बाद महिया ई तोहे पायल वाली माय ना बैसाखन ना बजवाने नचनी कभी आहे महिया। अब तोहरा ऐसे बात कही आवत, अब हमें कुछ मिलता ही नहीं है। तो जाओ, अब तोहरा कुछ नहीं देब हम। अम्मा कहुआओ ना जानी कि नहीं, दखिनहा कहिया ई पायल बदल जात रहा, पाउजी लइ जात रहा, तो हमरे पहिरे वाला पायल नाई रहा, रोज का टूट गए रहा, तो उहे पायल बदलुआई के और उहे पायल खरीद दिहु रहा अम्मा खातिर, जानियो। और वहू में खाली 300 रुपया दे रहू सोनारे कहिया, और बाकी पैसा ई वह बुलबुलो पापा दिहिन है। नहीं, बुलबुलो पापा दिहिन ना, बुलबुलो पापा तो का तू कहाँ से लेके आए रहू? नहीं तो पैदा क्यों रहा तू ही बुलबुलो पापा का? हम जब कहे ना तो बुलबुलो पापा दिहिन है पैसा। अच्छा हे भौजी हे, 2 दिन के लिए आई तो झगड़ा लड़ाई महाभारत कई के घरे ना बैठा करो, हमें भाई नहीं नीक लागत। हाँ, यह कुल मैटर का हमार घर नहीं है। हाँ, काहे नहीं चाहिए अम्मा, हमरे बूढ़ा हैं, जवन जेकर मन कही तवन तेकर दिया है, लेकिन केहू उफ नाई कह सकत है। उफ जे कह दिया ना तो बूढ़ा देखते हैं सोटा उठा सटार देत बाटी। देखते हैं उन्हें देखे डर लागत है, हाथी जैसन है हमार बूढ़ा। और बूढ़ा नीक पाए, सास नीक पाए तो दुनिया के बात कही आवत है तोहरहू सबके। घूमत रहो पैंतरा काटत रहो पूरा जवान। का होइ गया अम्मा, का होइ गया यहाँ, का होइ गया? कुछ ना हुआ है, ये तो नहीं मुँह फुलाए बैठे हैं। हाँ तो रहे जो अम्मा, हमरे लिए कुछ ना करो, जैसे आज तक कुछ नहीं किहू तैसे अब ना करो हमरे लिए। हाँ, एक कवर खाना खाली खाई थे, मना कहे दियो, मना कहे वो तो रोज नौटंकी हुआ था, वो झगड़ा लड़ाई हुआ था, वो न दियो, हम उपास कर लिया। तो जाओ अलगे बनाओ खाओ, आज तक तो खाना नहीं बनी। अम्मा अलगे तो हम नाई हुआ बे, चाहे खाना दियो और चाहे ना दियो, हम ऐसे करबे, ऐसे खाबे। अब अलगे कह देबे हम भूखन मर जाबे, लेकिन हम खाना नाई बनाई, चूल्ही नाई जारा बनते। जब से बिटिया आई है, 4 रुपया घरे है, सोची था बिटिया कहिया साड़ी लाई जाई, ब्लाउज लाई जाई, कुछ भूजा के बहना लाई जाई, चली भेजे बात व्यवस्था ना है पावल, हम दिन टार दिहन, तब से ये नौटंकी करके बैठे हैं, यही बीचे इन्हों कुल सामान लियो। अब बताओ बच्चे, पायल तू अपने पैसा के लिहो, बिछुआ तू अपने पैसा के लिहो, अहो ये सोचत हैं कि हम कुल दमायन हैं। नाई भौजी है, अगर तू ई जानत हो अम्मा खरीदवाई तो अम्मा नाई खरीदवाई है, जानो हम जब सीकर खरीद के लेके गए नहाई, कलुआ पैदा भई रहा, ठीक, तब वहाँ से हम पैसा हमरे दिहे रहे मालिक, तो हम पैसा बटोर के लेके आए ना, सीकर यहाँ खरीदे ना, अपने घरे गए ना, कहन बाटे कि हमरे भतीजवा भा है, तब हमें सीकर दिहिन बाटे। पाउजी अब खरीदन वहाँ से पैसा लेके आयन, हमरे आदमी दिहिन, बटोर के यहाँ पैसा लेके आयन, तो यहाँ से लेके गए खरीद के, तो हम कहन हमार अम्मा खरीदी, हमार भौजी दिहिन है, हमार भैया ही दिहिन, हमार भौजी रक्षाबंधन के बनाई एक ठो साड़ी ना दियो रहा, 300 रुपया साड़ी दियो रहा, तीनों जनी मिलके दियो रहा। जानू, 1000 के साड़ी खरीद के लेके गए ना कि हम ये पायन अपने नैहर में। जानू, हम अपन इज्जत बचाई है। अच्छा बच्ची, चुपाई मारो, चुपाई मारो, ई कुल बात नाई कहा जात है, मुँहे मुँह से ढेर हुआ है। जीजी, तू है वाली बात कर, तू मने इनके ससुररिया हम जाई थे कहा है? कहे ना, कहे वाली तो ऐसा ऐसा बात पहुँचा रही है, क्या पाव कहे? हाँ, थोड़ बात नहीं पहुँचा दो, बात पहुँचा, क्या पहुँचा दे आखिर में? अच्छा अम्मा, चहवा पियो, चहवा पियो, का करी, हम कचाई जाई थे, ऐसे नहीं तो अपने घर ही बाटी, वहीं रही थे, वहीं हमार ठीक बात है ना। हमरे देवरानी जेठानी में कहियो तू तू मैं मैं हुए, जवन जेका मन कहा था तवन ते कई लिया था, काम बूत खाना पानी बन जात है, खाए पी के सब सोए जावा जात है। अम्मा कहे नहीं कहे जिंदगी में हमरे घरे झगड़ा लड़ाई नहीं है, बूढ़ा है, मन कहे मन कहे सोए गई, झाड़ बांध दी, सेनुर बिंदी लगाई दी, रंग में हवा दे दी, हम गए दे दी, नहीं बड़ी जनी उठी आई वही दे दी। ठीक, बूढ़ा से हमसे कोनो मतलब ही नहीं रहा था, घर द्वार काम काज सब हम सब किए फिट रही था। हमार बूढ़ा देखिए तो बड़े खुश रहा थी। और तोहरे का कही नहीं कहे चाहे अम्मा के तो सब खाई लिया बाओ, और जौन दिन मर जाई है अम्मा वही दिन राज ले लियो, हमहू नहीं आए दोबारा। हाँ, यह चाल स्वभाव रही के तोहरे सबके तो। बच्चे कहन नहीं चाहे, अतना हमारे टेंशन रहा था ना, अतना टेंशन हमारे ना, ना शरीर में खाली प्राण भर है, शक्ति कुछ ना, जीना नहीं चाहे उतर पाए थे जानो। हाँ अम्मा, तो कहाँ से रही तोहरे जांगर? खइहस दुनिया भरे के, एक जने है वही जे बहेल्ला महाराज, उनके तो देखते ही हो, और एक जनी ही, दुई जनी, तो वही दोनों जनी वैसे लायकदार हैं। अच्छा हे अम्मा, चुपाई मारो तू, बच्ची आई 2 दिन के लिए तो नीक बतकही करे चाही, ई कुल बतकही नाई करे। हे ललका, तुहे आजे कुल खरीदे और बिची बिखाए जेवर गहना रुपया पैसा आजे तुहे चाही। अब चुप मारे रहो, हम बात नाई सुना चाहित है। चुपाई मारे है, कहाँ हम काव, क्या का तीर मारित है। अब यह हुआ बोली, अनका यह हुआ बोली, सुनो। अरे जहर बोला।